बड़की दुलहिन, अरे ए बड़की दुलहिन। हे भगवान, ई बुढ़िया तब और मारे बाय हमार जियब दुश्वार कइ देहे बाय। हरदम बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। बड़की दुलहिनिया, अरे ए बड़की दुलहिनिया। का बा बूढ़ा टूढ़ा, का बा, कब से करारत हया? अरे दुलहिनिया, एक लोटा पानी दे देती, बड़ी जोर पियास लाग बाय। अरे अबहीं तो एक लोटा पानी और दवाई दे के गइन, फिर तोहरे ढकास लाग गा बूढ़ा। अरे दुलहिनिया, गरम का पनिया नाय पी जात बाय, वो ठंडा का पनिया एक लोटा लाके दे देती, पी ली। हाँ, जौने चीज के डॉक्टर मिनहा करिहे, वह तू आज बदाय के मांगबू। ठंडा पानी पिए की ता तोका डॉक्टर मिनहा करे हैं, पिए क होय तो वह गरम पानी पिया, और नहीं तो रह दिए पिए का। अरे दुलहिनिया, नाय पिए जात बाय रे गरम का पनिया, दुइ घूंट पियाइ देती उहे ठंडा का पनिया। गरम का पनिया नाय पी जात बा त ना पिया, रह दिया, वैसे मारा बूढ़ा टूढ़ा। पिए क होय तो उहे गरम का पानी पिया, और नाय तो ठंडा पानी तो हम कतई ना दिए तुहें। अरे दुलहिन, दुइ घूंट पनिया पियाइ देती, हमारा एक तो हइये बा एक दिन। हे भगवान, ई बुढ़िया हमें जिए ना दे सुख से। जाई बहिनी, लेहे आई पनिया, दे दी, पी लिए बूढ़ा। हाँ, अरे मोरी मैया। हाँ ना लिया बूढ़ा, लिया ठंडा पानी पी के मरा। लाओ दुलहिनिया, लाओ पी। पिया तब अहा खूब ठंडा पानी। जब अबकी बीमार भए तब अबकी हम सुई दवाई कराउब ना। यही खटिया बैठ के चिल्लाई दुलहिनिया, दुलहिनिया। जेकर सुई दवाई करावे के होय करउबे करे। हाँ ना लिया, उठ के पी लिया, पिया ही मरा। हे राम, बहिन त बहिनी जीव मा जीव भवा तीन जी। अरे बहिनी, यही गर्मिया मा गरम पानी नाहीं नीक उकी लागत है। बहिनी का जनी कैसे सब गरम का पनिया पी लियत हिन। हमरे त मुँह तकले जाबे नाहीं करत है, पलटी होइ जात है। ठंडा का पनिया पियन बहिनी जियरा जुड़ाएगा। हे भगवान, कहाँ यहाँ हमका उठाए लियत है अब? का जानी कहिया हम यही भरम जाल से छुट्टी पाउब। हे राम, हमसे तो ई दुख झेले ना जात बा अब। आ अपना तीनों जनी त बनाए खाए के वही घरहिन मा वलर वलर सुआवत हिन, कूलर पंखा चलाए चलाए। हरदम वही घरहिन मा कुली हाली रहत हिन। हमका कौनो पूछायु ना आवत हिन, झूठायु एक्कौ दाएं। अब हमका तो यही बहिरे खटिया पर लाइके वलार दियत हिन। चाहे हमरे बयार बयार लागे, चाहे घाम लागे, चाहे जवन हुए। बहिनी हमार तो केउ पुछत्तरइ नाई ना। अरे बहिनी, जब हमरे जोर जांगर रहा तब हम तो बनाई खाइ लियत रहन अकेले। तब इनके सब जनी भल भए आवत रहिन, पूछत रहिन, "अम्मा यका खाइ लिया, वका खाइ लिया।" अब बहिनी जब जांगर खतम होइ गवा तो जनहु सब नाय पूछतिन कि लावा बूढ़ा का हाल चाल पूछी आई, का खाती हैं, का पियती हैं, का नाय। बहिनी ई जून होइगा, खाली या कुल्ला चाय उहे पियाए हैं, अब पानी पियाए हैं, दवाई लाए के दई दिहिन। और देखा बहिनी, खाबुआ पूछे आवत हिन एक्कौ जनी कि नाय। अरे राम, हे भगवान, कहाँ है, उठाए लइ चला हमका अब। छोटकी दुलहिन, अरे आ छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिनिया। यह देखा बुढ़न चौक, भिनसार नाय हुए भवा, बूढ़ा चाँ चाँ शुरू कइ दिहिन। छोटकी दुलहिनिया, अरे ए छोटकी दुलहिनिया। का बा बूढ़ा, मारे है कब से कान खाए है। बोलती नाय का बा, का करे करारत रही इतना देर से? अरे दुलहिन, अबहीं खाना वाना नाय कुछ बना बाय, बना हुआ तो दुई कवर लाके दे देती खाई ली, बड़ी जोर भूख लाग बा हमरे। अरे बूढ़ा तोहर पियटा की कूड़ा, ऐ हम तो सुने रहन बुढ़ापा बियरा में मनई के खाबे नाय पचत है, आ तोहार कवन पियटा हो बूढ़ा, जतनै खाती है ओतनै समाज चला जात बा। अय अबहीं कलिहा रतिया के तो दुई रोटी, दाल, भात अउर दूध कुली तो देहे रहन, कुली तोहरे पचि गवा हो बूढ़ा। अरे दुलहिन, कलिहा रतिया का 8-9 बजे खाए रहन है, अब आज 9-10 बजे वाला बा, एतना देर में खाना वाना पचे हो? अय अबहीं खाना वाना बना हुए तो चाहे बचा हुए थोड़ी के लाके दे देती, पी ली एक घूंट। भूखिया बड़ी जोरी लाग बा हमरे। चाय वाय नाय ना बूढ़ा, चाय वाय खतम होइ गवा बाय सब, जे तोहरे पी लिहिनी। अरे दुलहिन, केतना चाय बनावत हू कि खतम होइ जात है, रोज त कहत हू खतम होइ गा, खतम होइ गवा। जब जानत हू एक दिन में दुइ तीन दाईं चाय पीथी, त हमरी त तिनकी बचाए नाय देती हो। केतना चाय बनावत हू, खतम होइ जात है। अरे बूढ़ा, जब मनई में यही अखैया भए, त खतम ना हुए? जब सब एक एक लोटा चाय पीहैं, दुइ सिकौली दाना लइहैं, त लागे ना। अखैया भए मनई है, सबकी ताईं चाय नाश्ता बनावे, खाना बनावे, वही में हमरे ध्यान वान नाय रहत है। हम खाना बनावे में भिराए जाई थी, अब अक्सर जे आवत है ते आपन परसी परसी खाए पी लियत है। वही में हमरे नाय ध्यान रहत है कि तोहरी ताईं बचाई दी। आधा से ज्यादा चाय तो खाली बड़की जिज्जिन पी लियत हिन, अब आधा जवन बचा रहत है वही में कुली घरे पिया जात है। भात वात त चुरि गवा बा, दाल पाकत बा, अब दुई ठो रोटी पोए ली त वही लागे लाए के दियब। जब तक खाना बनत बा तब तक यही वलर के राम नाम जपा। आटा वाटा सान के रखे है, जाई हाली हाली पोए ली रोटी वोटी, त वही लागे लाए के दी। बुढ़न चा नाही त इनका पेट होइ गवा बा कि कूड़ा। सुने रहन बहिनी, बुढ़ापा बियरा मनई कम खात है, खाना में नाय पचात है। लेकिन बहिनी हमार जवन बूढ़ा है, जतनै बुढ़ाती है इनके खुराकी वतनै बढ़त जात बा। ई हमार बुढ़िया त हमरे बड़की जिज्जी से ज्यादा खाना खात है। हमार त जियरे जरत है बहिनी। इहे मन कहत है कि एक आध दिन दुइ चार ठो ईंटा पाथर कूट के वही पेटवा में भरी दी। तब ये बुढ़ंचा के पेट भरे, नहीं तो बस मानी है ना। कहूँ कहिहैं दुलहिनिया ई लाया, कहूँ कहिहैं दुलहिनिया ऊ लाया। मारे यहाँ हमरे जियरा क नरक कइ देहे हैं। अब बहिनी भगवानो ना कहत है कि लावा बुढ़िया के उठाए लइ जाए हाली। का जानी कहिया ई बुढ़िया मारे हमरे जीव का झंझट। जाल खतम होए। अरे मोरी मइया, देखत ह भगवान, कवन कवन बोली सुने के मिलत बाय हमें। लइ चला भगवान, लइ चला, हमका उठाई लिया। अब हमरे पतोहुन के बोली हमसे नाय सही जात बा भगवान। अरे भगवान, अब त हमार नैया पार लगाई दिया, कि त हमका ठीक कइ दिया, कि त हमका उठाई लिया भगवान। अरे मोरी मइया हो, जैसे लागत बा अब खोपड़िया उपड़िया दगि जाए हमार। अरे मोरी बहिनी, जैसे थोड़ी के ज्यादा बोल दी थी, वैसे खोपड़िया उपड़िया हमार सनकै लागत है। डॉक्टर मिनहा करे रहे कि कम बोलियो। मुला त बहिनी काव करी, हमरे पतोहिए जवनिया है, हम बोले नाहीं चाहित, लेकिन इन्हन के मारा हमका बोले के पड़ जात है। जतना हम सोचित कि कम बोली, ओतना इन्हन हमका बोलवावत हिन। अरे बहिनी, जैसे लागत बा मुड़वा उड़वा बा फाटि जाए हमार। अरे ए ललकी, कहाँ है दुलहिनिया? लउतिउ बहिनी केहू जनी एक आध कटोरिया तेल वेल मीज देतिउ हमरे मुड़वा पाए। अरे मोरे रामवा, बड़ा जोर पिरात बा हमार खोपड़िया। ललकी, अरे ए छोटकी दुलहिनिया। अरे मोरी मइया, छोटकी दुलहिनिया त अबहीं के आइ रही ही, अब फिर वही को गोहराउब त फिर जरि जाए। ओहे मझिलकी दुलहिनिया ना आए बा अबहीं तक, वही को गोहराइ दियावे, हमार मुड़वा तिनचिक मीज दिए, तेल वेल ठोंकि दिए। का जानी का कर दिबा मझिलकी पतोहिया। मझिली, अरे ए मझिली, अरे दुलहिन चली आवा, बड़ी जोर मुड़वा पिरात बाय। अरे बहिनी, आ कटोरिया से सही तेल ले आओ, हमार मुड़वा ठोंकि दे। चली आओ बहिनी, हाली चली आओ, ना त हमार खोपड़िया पे दगा। का बा बूढ़ा, का बा मारे है ई दुपहरिया में नरक मचाए है कब से? सेबित वाला रे बैठे नाहीं रहा इसी बात हरे। अरे दुलहिनिया, दुपहर होइगा? नाही, अबहीं कहाँ दुपहर होइगा बाय, अबहीं तो सबेरे बाय। 12:30 बजे क टेम होत बाय, 1 बजे वाला बाय, सब खाए खाए सोवत हैं। आ तू यही खटिया पर के क्वां क्वां लगाए है, हमरे सब कनी के सोवही नाहीं दियत है। का रे दुलहिनिया, सब खाए लिहिन खानवा? त और का बूढ़ा, का वैसे बैठा रही है, खाए न लेई है तो 12:30 बजे क टेम होत बाय। अरे मोरी मइया हो, तब त कही का करे हमार मुड़वा पिरात बाय। अरे मोरी मइया हो, देखाई है दखिनाही के। पूछेन खनवा बना बाय कि नाहीं, कहिस अबहीं कुछु ना बना बाय। अब खाना वाना बनाए के सबका खवाए दिहिस, अपना खाए लिहिस, खाए के सोवत बाय। अब हमका एक्को दाईं झूठाई में नाहीं पूछिस कि लावा दुई रोटी बूढ़ा को दइ दी खाए लिए। तब्बे त बहिनी कही हमार मुड़वा कैसे पिरात बाय। अच्छा, मने भूखी के मारा तहार खोपड़िया सनकत बाय। आज त हम पहली बार सुनत है कि भूखी के मारा मुड़ पिराए लागत है। सुनत हया बहिनी, सब खाना ना खातिन त सबके पेटे में पिरात है, भूखी लागे रहत त। आ हमरे बूढ़ा, इनके भूखी लागे रहत त मुड़े में पिरात है। अच्छा बूढ़ा, फुराए ना खवावा पाए है कि झूठा प्रचार करती है गौवा भरे में कि तोहर पतोहिया खनवा नाहीं देतिन। अरे बहिनी, अब हमार कवन उमर रहि गवा बाय, हम काव करे झूठ बोलब। सुबेरे से लई दुपहर होइ गवा, संझा हुए वाला बाय, खाली उहै या कुल्ला चाय पी के रहि गए है बस। एक्को जनी हमका खाना पानी पूछी एक्को दाएं? ई जून होइ गवा बाय, अबहीं अन्न का एक दाना हमरे मुँह तारे नाय गवा बा दुलहिन। ई जून होइ गवा, अबहीं तक एक्को जनी खाना नाय पूछे आइन। तउने कहती हैं गौवा भरे प्रचार करती है ई। अरे अब त हमार कुल धना पाइ गए हैं तीनों जनी ना, तब्बे ज्यादा अंग्रेजी झारती हैं आए आए सब जनी। अरे अब काव बचा बाय, अब त कुली पाइन गए हैं। अब हमार खबर के लिए आए, हम चाहे मरी जी और चाहे नाय। ए लखा बूढ़ा, हमका अंग्रेजी और हिंदी नाय आवत बा, जानी कि नाय? बूढ़ा, हम त ई सोचत है कि कैसे तू एतना जून ले ऐसे उपासे पारी है। अरे त का करी, उपासे है त गौवा भरे में गोहार लगाई। कब से त यही घमवा में परी है, यही खटियावा पे। के पूछे आयु खाए की ताए? एक्को जनी नाय पूछत है कि तहन चली गौवा भरे में डुग्गी पीटी। कब से त मांगत है खबावा, के लाए के दियत बाय? आ खबावा तो दखिनाही बनाए बा, तो दखिनाही से मांगे के रहा तुमका। जे खाना पीना बनावत है, खवावत, वासे नाय कहथिन, हमसे आई तिकारी मारती हैं। हम तो वह भैंसे गोबर पानी काछी थी, कहा तो वह गोबर पानी लाए के दइ दी, खाए लिया। अरे मोरी मइया हो, अब इहे कुल त रहि गवा बा हमका खवावे की ताए। अब त तोहरे सबका राज बाय, चाहे माटी गोबर खवावा, चाहे जवन खवावा। अब त तोहरे सब जनी कुली पाइन गए हा, हमहीं न पगलाइ गए रहन, हमरे मतिया मारी रही। जवन कुली धना तोहरे सबका पहिले से दइ दइ बैठी है, हमरे मतिया मारी गई रही, हमरे। अरे मोरे रामवा, हमरे मतिया मारी रही, इन्हन का कुली बाँटी बाँटी बैठी है पहिले से। हम नाय जानते रहन पहिले कि इन्हन ऐसे करिहैं हमरे सथवा। नाय तो इन्हन का हम कुछ न दे होतेन, पकड़ा देतेन अपने बिटिया का कुली। नाय जानते रहन इन्हन ऐसे करिहैं। बतावा बहिनी, ई जून है कब हमका बहिनी एक्को जनी खाना नाय दिहिन लाइके कि एक ठो रोटिये दे दे होय लाइके, सुख रोटिये खाई लेतेन। लेकिन नाही बहिनी, खाली अपना बनाए खाए लइहैं, बनाए खाए के वही घरहिन में सोइहैं पंखा चलाए चलाए। बूढ़ा चाहे खाए पिए, चाहे मरे जिए, चाहे जवन हुए। यही घामे में लाइके वलार देहे हैं खटिया पे, ना त केहू पूछे आवत बा, ना त जाँचे। अरे मोरी मइया, कुली मतलबी निकरिन, एक नाय बहिनी, तीन के तीनों वैसे हैं। खाली हिसवे लिए की ताय तेजी हैं सब जनी, एक्कौ नाय सही हैं। कुली के कुली बरइ लायक ही हैं। अरे बूढ़ा बाटी उता, तहार मुँहे देखा तो बस सेवा करे की लाए। बहुत नीक कमाओ करे हैं ना, तहार चली सेवा करी हम। यही सहुरवा पाए, तोहरे यही सहुरवा पे हमार देह जरात है। अरे मोरी मैया हो, कवन हमार सहूर रे ललकी? जे जतने करे ना, वका वतने तू बोलबू, वतने सुनाउबू। तोहरे यही सहूर अब तो तहार ना केहू सेवा पाती करत बाई। तहार बतिये सुने सबका फर खात है। अरे हमारी मैया, इहे कुली बचा बा, इहे कुली बचा बा सुनइ का। सुनाए रहा नानिन, सुनाए रहा। अब तो तोहरे सबका राज बा, हम काव कह सकी थी अब। अब तो सदनी कुली पाइन गए हा, अब तो चरफर होइ गए हा, हम काव करी। जब तू बोला तब जहर बोला थी। हाँ, अब तो हमार बढ़िया जहर लगबे करे। अब हमारे कवन जोर जागर रह गवा बाय। जउने पाबू तउने सुनाबू तोहरे सब हमका। तोहरे यही भाषा पे, तोहरे यही भाषा बोली पे सबका जीव जरात है। जा यहीं परी रहा बूढ़न चा, हमहू जात है अपने थाने पवानी, जात है बरात के सुअऊ।